सिया जी के शोभेले पियरिया, तो पियर रंग किनरिया, तो पियर रंग किनरिया हो। अइहो जनकपुर में गूंजे गीत गवावन, तो मन हरसावन हो। हमें लागत है अबे बड़कई जिज्जी के नेवता उतरा नहीं अहै, अबे गौनई उनई चढ़िन अहै। खूब गाई भाई, खूब गाई बियाहे मा। अबे गौतिन अहै हमें लागत है। अरे बहिनी भाई, जो भतीजे के बियाह रहा तो गावे तो परबे करी, न गाई तो जनबे करत हू कतना बवाल होइ जाते। काहे से कि हम सबके हियाँ गाइत है, वनके पंचे हियाँ ना गाइत तो कहती ना कि हाँ नहीं गाई। अच्छा जिज्जी, या कहत रहिन है कि सब टहल वहल कई डायू? हाँ बहिनी, सब टहल काव कई डाये ही। चारा भूसा भैंस गोरू होई गा है, एक चक्कर सवेरे मांजा धोवा गा है, भाई बने खावा पिया जाए फिर मांजे धोवे को होए, यही टहल है और कौन टहल है। या बहिनी, कहत रहिन है कि जिज्जी दुल्हनिया आखिर देखे चले का नहीं है? हम तो भाई अबे जब से उनके घर मा बियाह बर खतम भवा, एको रोज गबे नहीं भइन। हम कहिन कहीं रोजे पहुँची रहत ही, अपन जिज्जी बियाहे सियाहे के सामान बचा हुए और तो आवे जाए मा नीक नहीं लगते। और मिठाई उठाई बची हुए, यही सोची है कि मिठाई इनके ताई आवत ही, फल फ्रूट आवा हुए, यही सोची है कि फले फ्रूट के ताई आवत ही रोजे। यही के ताई जिज्जी अबे हमहू नहीं गइन, हम कहिन जौने रोज जिज्जी जइहें दुल्हन उल्हन देखे, वही रोज हमहू चली जावे। अरे बहिनी, वही के ताई तो हमहू नहीं गइना। एक रोज लड़कवन से कहत रहिन कि वनके हियाँ मनई वनई देखात है कि नहीं देखाते। लड़कवे कहें कि अबे देखात है चार छह मिला। तो हम कहें कि अब सब चला जाए तो सुहतिले मा जाई, जौने अपन सही से दुल्हन उल्हन देख लीन जाए, नहीं तो यही होए कि पैसा दे के लौट आवे। साड़ी वाड़ी जवन कुछ दिए का रहा, कुछ लेहे हा कि नहीं लेहे हा। हम तो बहिनी एक ठैया साड़ी धरी है कि तो वही के दी तो दई दी, और लेहे वेहे तो नहीं यही कुछ। साड़िया नीक है, पाए रहिन अपने नैहरे मा। तो भाई साड़िया बड़ी बढ़िया है, दिया बताओ उनका घाटा नहीं है, वही ना साड़ी केहू दे ना होई। हे जिज्जी, फिर चले कोई चला जाते, काहे कि अनौनी पठौनी एक चक्कर होई गया है। यही कहिहैं कि जौन है कि वनके पंचन की पतोहवन का दयाइन की दीत ना, यही सोचिहैं कि जब बियाह बर परे तो दिया बना, जवन हमरे के एको मिला दिए नहीं आई। भाई, पहले पहले दया आवे तो भले रहत, नहीं जिज्जी थोर बाद में जाए ना, तो नीको नहीं लगते। का कहा है फिर, यहाँ तोहरे दुल्हन का देखे आई यही, यही के ताई अबे जब भाई नई नई यहाँ देख आवा जाए, चला चलिन जाते, यही हम यही ताई फुर्सते में आई यही। अच्छा बहिनी, अब हमें टेम तो नहीं रही मुला कि फिर हमें सथवो न मिले केहू। चला अच्छा चली, भात दाल सब कुछ चढ़ाए यही, और अब न ऊपर तो उतरबे, बुझाए दिया गया, और फिर रोटी वोटी सेकबे, खात पियत जाबे। लाओ चला पहले अच्छा देखी नहीं आई, का करी बहिनी, सड़िया ले ली। हे जिज्जी भाई, हम साड़ी लंगोटी कुछ नहीं ले यही, और जौन है कि पैसा कौड़ी दे देबे, हाँ, हमरे बेटवा के बियाहे में का दे दिया दिया है। हम जाने से उनका चटकीला का कौनी आदती किया है। जौन है कि हमरे भैया के बेटौना के बियाह रहा है, 51 रुपया दे के आई रही है का पतोहिया का। वाला बताओ जिज्जी, 51 रुपया आजकल के जमाना में कुछ हुआ है? गई 51 रुपया दे के चली आई, दुल्हनो तक नहीं देखी। अब का देखी है, 51 रुपया ले रही, जल्दी से दे के जल्दी से चली आई है। नहीं यही होते कि 51 रुपया दिया है, कि 51 रुपया दिया है। सही बात या बहिनी हरियो, कि नहीं बहिनी जीजी हरियो? 51 रुपया आज के जमाना में कुछ हुआ है? कुछ न हुआ है। 51 रुपया तो एक ही लड़का ले जाते, एक चक्कर चौराहे चीज जिन खाए जावत है। और फिर जो दिए लिए तो कुछ अपन देवे लिए अब करे, कुछ जनाए कि हुआ ना करे के बरे दिए। अब तो बहिनी हरियो दुल्हनो देखे जाए तो 501 रुपया के खाले ना दिए, कि नहीं? अच्छा हे जीजी, चल तू चला जाते, नहीं वही न दिन चढ़ जाए, दुल्हनो खाए पिए लागे तो नीक ना लागे जाए वहाँ। सभी देवताओं को मेरा प्रणाम है, राम जिनका नाम है, अयोध्या उनका धाम है। राम जिनका नाम है, अयोध्या उनका धाम है। ऐसे धनुषधारी को मेरा प्रणाम है। ये जवन हमरे गौना के मोटकी है और दखिनहिया है, ये दुइनो हमरे खिया अबे हमार पतुआ का देखे देखाए नहीं पारी। आखिर का हुआ, इनके सब जनी पंचन के बेटवा बिटिया के बियाह होए, तो हम ना जाबे नियग चार दिए कुछ, दान दहेज कुछ दिए न जाबे। मुला कि अबे देखाए नहीं परी हमरे घरे। अगर आई नहीं दू मिला ना तो हमसे ठीक ना परे। नौता तो गत के खाई, गत के खाई, तिलक खाई, मायन खाई, बारात खाई, विदाई खाई, और पूजा के दिन खाई। नौता खाए तो भिनसरही न पहुँच जात रही ही। और अबे जब से दुलहिन आई, देखाए ना परी एक्कौ मिला। यहाँ जाई दुलहिनी का अपन कुछ नियक चार दई दी, दुलहिन देख ली। आ देखाए ना परी ना हमरे घर मा जाओ, तो आज से रीतो बात खतम हमरे इनसे। जान लीहे, हाँ, कि अब हम बोलब चालब ना एक्को मिला से। आखिर जो हमार पतोहिया ना देखे आई है, तो बोल चाल काहे के फिर? हे अम्मा, का करत है? चल खाए ले। अरे खाए तो लेबे करबे बच्ची, हम या कहत रहिन है कि देखा अपने घर मा बियाह बर पारा, सब केहू नौता तो डट के खाई, कहे बच्ची? वही तिलकी के दिन से जुट गई ही, तिलक खाई, मायन खाई, बारात खाई, विदाई खाई, और दुलहिन देखा एक्को मिला ना आई। यहाँ आखिर दुलहिन तो देखे का चाही कि ना चाही? आपन नौती जौन जुटते मिलते दई देती पैसा कौड़ी, देख लेती। आखिर दुलहिन देखे का नहीं आवे का रहा है, और दुलहिन देखे ना आई ना तो एक्को मिला से ठीक पारी ना हमें। या बात तो तुम पंचे अम्मा ठीक कहू, एक्को मिला ना। अरे दैया दैया, कहू एक्को मिला ना आई तो हमरे सुध आई। मैं मोटकी भौजी और दखिनहा भौजी दुअरवा खड़ी यहाँ कहत यहाँ कि भौजी का देखाई दे तू, तो ही हम कहिन जाई अम्मा से पूछी जाए के कि कहाँ का बोलाई, तो हम कहिन कि वही आई यही, कहाँ का पठाई उनका दू मिला का, भौजिन के कमरा का पठाई कि भौजी का निसार के लौबू? अच्छा अच्छा, आई है, आई है माई हरी, चला कम से कम आई तो, नहीं एक्को मिला से हमार बोल चाल बंद रही, दोनों मिला से। हाँ अगर अउती न तो भौजी कमरा का लई जा, चला कह दिया, चले हुए भौजी कमरा का, हम आई तो है, आपन दई देवे मिठाई उठाई दई देवे, दू मिला का लेहे जाई है, आखिर यत्ती बची है बहाइन जाए तिलकिन से। सीमा हमका सबका भौजी लगे अपने बैठाए के पता नहीं कहाँ चली गई आखिर। अब भाई जौन कुछ हम सब लाई है का लेती वेती जनती देखती तो ना उनके मम्मी ना आई ना सीमा आई। भौजी हो, दो मिला गाँव के यहीं आई हैं। एक मिला तुम्हार पंचन के बुआ लागै, एक मिला तुम्हार पंचन के जीजी लागै। मोटकई वाली बुआ लागै, भाई ये नैहरे मा रहा थी, तो यही के ताई बुआ लागै और ये पतरई वाली जीजी लागै। अब भाई मिलजुल के सब जनी के रहे के परे हंस बोल के, चिन्ह लिया। अरे अरे सीमा, ज्यादा ना भाई बतावा भौजी से, अपने ज्यादा ना बतावा, रहे लगी हैं, देखू चार दिन मा खुदे सब जान जइहें, जहाँ आई गई, यह कहती, वह कहती। देखा तू अपने गाँव मा कौनो पतोहिया आवत ही तो कुछ दिन के बारे नहीं का रहा थी, सब बड़ी जल्दी पुरान हो जाती। मुला कि हम या कहित है, तुम अपने भौजी का जाई दिन अंदर भीतरे में घुसियरे रहबू, अपन ज्यादा कहूँ इधर उधर आवे जाए न देबू, तै रोज तो नहीं रही है, जहाँ यह कहती, वह कहती आई गई नहीं कि पुरान होइन जइहें। यही के ताई कुछ दिन अपन वही दिना धरियो कि नीक रहैं और नईन रहैं, नईन पतोहिया के ज्यादा वैल्यू हुआ थे। हाँ, हाँ, बुआ कहे ना रही हैं, अंदर तो रहबे करिहें, अबे बाहर के टहल करे के ताई हम हबे यही, अपन अंदर टहल जौन रहे कह धैली हैं। अच्छा भाई, अब जब नईकी दुलहिन के देखे आई यही तनी एक ठैया गौनई उनई गाय के सुनाए देती। हाँ, हाँ भाई, काहे नहीं, काहे नहीं, हमार पतोहिया गौनई उनई गावे में तो तेजी नहीं है, कहे पतोहिया तो तनी एक ठैया गाय के सुनाए दे, कम से कम गाँव के मेहररुए चार ठैया जौन आवे जाए जाने तो कि हमार पतोहिया खूब नीक गौनई गावत ही। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। वाह भौजी वाह, का गाना गायो। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। मेरी मांगों में सिंदूरा लगा है, मांगों का सिंदूरा अमर चाहिए, हाँ अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। मांगों का सिंदूरा अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। मेरे माथे पे बिंदिया सोहे, बिंदिया हमारी अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। की चूड़ियाँ अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। हाथों की चूड़ियाँ अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। पैरों का पहला अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। अरे भाई, नइकी दुलहिन त एतना नीक गौनई गाइस, एतना नीक गौनई गाइस, एकदम मन खुश कइ दिहिस। जौन है कि काकी तुम्हार भाई पतुआ बड़ी गुणवान है, एकिना के पतुआ जल्दी से मिलती नहीं। हाँ, जौन है कि चटकीला काकी, जौन है बुआ ठीक कहती हैं, भाई पतुआ बड़ी नीक है, गौनई बड़ी नीक गाइस, और सब काहो मा गुण ढंग सहूर मा सब काहो मा नीक है। अब हम सब जौन कुछ लइके आई है, एका लिए भाई, और हमका सबका अब जाए दिए। चला भाई, अब सब जने के आए पे, कहे पे नीक नीक गौनई गाई, हँसी खुशी के बात हमरे लिए और कौन है कि कम से कम केहू आवा, कौनो चीज का कहिस तो नाहित नहीं भावा। लिया नइकी दुलहिन भाई, धोती हम लइके आई, यही एक ठैया साड़ी आए। और हमरे तरफ से लिया भाई 5000 रुपया आए, साड़ी वाड़ी हम नहीं लीन, हम पैसा लइके आई यही। सीमा, सबका भाई मिठाई उठाई दिया, सब जनी लिए मिठाई खाए की। अरे बुआ, मिठाई तो खाइन जाए, खाइन जाए भाई। अब आई यही तो कुछ बेर तो रुकबे करबे, सबके शादी जब से भय तब से आइन नहीं, आजे आइन। रोज तुहका दू मिला के याद करित कि नेवते में देखानी, तब से देखानी ना, अपन मिठाई उठाई धरी रही, लई जाती, खाती पियत जाती। अरे चटकीला काकी, नीक थोड़ो लागत है कि आपन नेवते हकारे घर में बार बार आवे जाए। हम दू मिला कहीं ना अपन अब जौने रोज दुलहिन देखे चला जाए, दू मिला चला जाए, वही से आज आइन ही। तो हाँ बहिनी जीजी हरियो, गौनई सुनत गयो। भाई पतोहिया बड़ी नीक गौनई गाई, अबे जौने हिसाब से एकदम नई नई आई है, डेरात रहत भाई सबे केहू, वही हिसाब भाई बड़ी बढ़िया गौनई गाई, हमार तो सुन के मन खुश होई गवा। तब भाई बहिनी हरियो, अब बियाह शादी बाद भाई दुलहिनो देखे के एक रसम हुआ, तो वही आई रहीन दुलहिन देखे। अब देख सुन लेन, अब भाई कुछ बेर बैठा उठा, फिर जाबे अपने घरे। तो भाई बहिनी जीजी हरियो, बताओ जरूर कहिके कि दुलहिन कैसी लगी, दुलहिन अच्छी है कि नहीं है। हमका सबका भाई बहुत पसंद आई। बहिनी जीजी हरियो, बताओ जरूर कहिके कि वीडियो कैसा लगा। वीडियो पसंद आवा हो, वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।